हे करेजा, हमें एक चुम्मा दे द्या और रच के पढ़ाई में मन लगाए जाऊ, हाँ। ई का करता है? पता नहीं काहे पेटवा बड़ा गुड़गुड़ात बा हो। लागत हमरे कोल्ला लागत का। जो वहीं लागत रहा। अरे काऊ बताई। जा जल्दी से आवा। अरे बैठी रहू, जाऊ जिन, आवत है लपट। हाँ, जा जल्दी से। तेज कोल्ला लग गई हमरे। कहिए से वैलेंटाइन डे के इंतजार करत रहे, आज आइ ग बा। पहिले चल के जल्दी से नहाई के एकदम रेडी हो जाए चकाचक, एकरी बाद अपने जानेमन से मिले चली। चली देखी ते बल्टी है अब ले लेत है और लुंगी चड्ढी ले लेत है। अई लखा हिया मौके से गुलाबो मिल गया बा। अहे तो मोबाइल पहिले से गिफ्ट में लिया के धरे है गुलाबवा, ये का हम ऐसन करी तोड़ लेई। अच्छा, क्या बात है। अरे तबहें जहाँ देख प्रपोज मारे ना फिदा होइ जाई। एक काम करी, चुराई लेन कौनो सारे बहें आए के ना देख लेही, सारे बवाल मचाई देही। कहीं माले से मिले गे रहेन। फटाफट एका पानी भर के जल्दी सारे भर के नहाई लेई। कब तक इंतजार करब ना, यही यार बस अभी। अरे त आज ना लक्स साबुने से मली मली नहाब एकदम। अरे त जहिया गले मिलता ही म्यान में ना पूरी महक जवन है नुकुरवा सन्न हिल के एकदम करेजवा पहुँच जाए और एकदम खुश हो जाए। चली फटाफट नहाई लेई, ज्यादा सरवा बतिया करब ना तब तो हो जाए। अरे राम। शर्टवा ये जींस वाला पहिने चलत है, अच्छा लागत बढ़िया से। जमत तो बाटी बढ़िया। पैंटवा पहिन ले। वाओ। चली सबसे पहले तेल लगाई लेई, नाही बार चपक जाए। ऐसे रहे पूरा हीरो की नाई उड़े की। पहले क्रीम लगाई लेई, एक काम करी। अब पाउडर लगाई लेई फट दे। सेंट मार लेई। सेंट दूरी किम्प मारब, जहिए एकदम महकत रहे कि इतना दिन से कहत, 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 जब कही कहाँ वैलेंटाइन डे पहली मुलाकात होए, त कौनो कमी न छोड़ब। यह मिल गया बाटे, जौने से ओठवा में शाइनिंग आवत है। अरे जहिए चुम्मा उम्मा ले, एकदम होठ मिलाए ना, नाही ठंडी के नाते सरवा फाट काकर भवा। हाँ, मस्त लागत बा। और कुल त काम रेडी होइ गया हे या। घड़ी पहन ले, अपने जानेमन की तो प्यारे से गुड्डा ले ले। अब कैप पहन ले। एकरे बाद गाड़ी के चाबी ले ले और अपने करेजा बिदा गुलाब लेके प्रपोज मार के चुम्मा लेके जामत गले मिलके अपन पूरा सपना पूरा कर ले। अरे रुकता न काका राजू, रुको, रुको, रुको। अरे रुको यार, रुको, रुको। कहाँ भागा जाता है राजू? का रे अंडे बमो, तै तो सारे जैसे गाय बिया तैसन चिल्लात है। अरे राजू, कहाँ जाता है बड़ा तेज? अरे जात रहे कतहूँ केहू से काम कराई और सारे तन टोक दे, और सरऊ काम न भा ना तो एक कंटाप देब तोहका। अरे नाई काका, तू कहाँ जात रहा राजू, बड़ा तेज रहा हुआ। सारे वैलेंटाइन डे आए, माले से मिले जात रहे, और कहाँ जात है ससुर? काका, हम भी जात है। चल भाई। और केहू से बताए जिन। ठीक बा काका, ना बता। हम वही सरसई में बोलाए है। और अगर केहू भी आवे ने, तो हल्ला मचाए के हमें बोलाए कि ये आवत है। चलो ठीक, चला, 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 चला। और अगर इतना काम कइ देबे ना, तो ओका सारे छेना खियाउब। चला ठीक, चला हम छेना खा लेबे। हम सोची के यहीं आके मिलत बाटे। गाड़ी खड़ी कर देत है। हाँ। जाने अंडे बमवा। देख, यहीं वैसे केहू आवत ना आई, गाड़ी पे ही आराम से बैठे रहे, केहू भी आवे ना, कोक, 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 कोक करे, तब हम समझ जाबे कि वो आई गया बा और हम अपने मालिक लिया के भाग जाब ना। हाँ। काका है, काका। तार मलवा ही माए का सरसई में? हाँ, ही सरसई में आए। ई तो बहुत बढ़िया सरसई फुलान बाटई, चारों तरफ एकदम हरियाली बाटई। केहू बात नाई का, बहुत बढ़िया चूज करे हो हमरे जाने मन। चली जल्दी से फोन लगाई, देखी कहाँ बाटी नी। हेलो, का हो जाने मन, का हाल बा? कैसे बाटू? अरे, हम आई के जहाँ बुलाए रहू, वहीं खड़ा ही मशीनिया पे। आई जल्दी से आवत है। अरे, डर लागत बाटे कि वो आए नहीं जाए। अच्छा, कोचिंग के बहाना निकली है वो। आवा, कितना समय लागे? 5 मिनट। आवा, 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 जल्दी, जल्दी से आवा, जल्दी से आवा। आवा, आवा। हाँ, हम तो आई ही, कहाँ बाटा? यही मशीनियर समन वही बाटी। नाही केहू ना बा, हम देख ले ही तोका। आई जा, आई जा, आई जा, आई जा। और हो? और ठीक बा। कैसे इतना लेट कइ दिहू आवे में? वही अम्मा, अम्मा रही, कोचिंग के बहाना कइ के आए हैं। आवा, आवा, जल्दी से के देख ले भाई। हमार गिफ्टवा कहाँ बा? अरे गिफ्टवा बा, कुल बा मिले। इतना दिन से वादा करे रहो, वैलेंटाइन डे के दिन मिलबै, बहुत बढ़िया समय पाई गए हो। ए करेजा, बहुत जमत हो यार, हीरोइन फेल बाटे तोहरे आगे। तुहूँ बहुत महकत हो, कथा सेंट वेंट मारे हा का? अरे, पहली मुलाकात है, एकदम सेंट वेंट एकदम मार के एकदम रेडी होई के आई है। गिफ्टवा हमार कहाँ बा? अरे, अब की हम तोहरे my gift दे। अरे पगली, तोहरे माई के नाती देबै। अच्छा। गिफ्ट उफ्ट तोका कुल लियाई है। चला ठीक बा। ठीक करेजा। Happy Valentine day. Same to you. और तोहार एक गिफ्ट हमें चुराई ही लेके आवत है। ले आवा। रुकी रहा, रुकी रहा। आपके लिए दिल और मोबाइल कहे रहू ना? हाँ, मोबाइल। ला तोका मोबाइल बहुत अच्छा वाला देत है। लेकिन जब से हमरे जिंदगी में आई हऊ ना, हाँ। मतलब बहुत खुशी मिलत है। जीवन में हर काम सक्सेस होई अब हमार। हमहू के। खुश हऊ खूब? हाँ, हम बहुत खुश हई। अरे काऊ बताई, एकदम मतलब इतना अच्छा लागत ना, ऐसे लागत हम मर गया अब ही। नहीं, ई काऊ कहत है? हम एक चुम्मा दे दिया और आज के पढ़ाई में मन लगाए जाऊ। हाँ। ई काऊ करता है? पता नहीं काहे पेटवा बड़ा गुड़गुड़ात बा हो। लागत हमरे कोल्ला। ओ भाई, लागत है। अरे काऊ बताई। जा जल्दी से आवा। अच्छा, बैठी रहू, जाऊ जिन, आवत है लपट। हाँ, जा, जल्दी से। तेज कोल्ला लग गई हमरे। अच्छा, मौके से डब्बा हमें मिल गया बा। पानी भर ले छोड़ के। ए भाई, पानी ले चला, सरवा नहीं तो लागत बा, ही निकल के आए। ही निकल गया। Oh, no, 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 no. बड़ा रिलैक्स मिलता। कतहूँ चली न जाए, जल्दी से चली। अरे सरवा के वही कहीं बिटिया चौदह सारे झटका मशीन लगाई दिए बाटे। अरे मानुष मिले परेशान कर दिए। अरे तो आओ ना, कहीं तरवा के आग ले चला जाता है। जान पेट गड़बड़ाई गया रहा, का करी? बड़ा जल्दी आ गया हो। हाँ, हाँ, का करी, तोहार बहुत याद सतावत रही ना, बहुत दिन बाद मिली है वो। ए काका, का हो, कैसे नहीं बैठिया? अरे सरवा तो गाड़ी के लगे रहे, कह रहे हैं, कहाँ चला आए रे? अरे राजू, माल लिया के बैठे हा। अरे सारे माल जिन बोल, तोर भाभी है, भाग सारे गाड़ी के लगे से। ए काका, हे काका, एक चुम्मा दवा दिया। आई देखत हऊ हो, सरवा इतना लेनी भरे बा, चुम्मा मांगत बाटे। भगावा इनका, ई कुल का भाग सारे, तोका छेना खियाउब, जा सारे। साहब काका। हाँ, छेना खियाउब 1 किलो। जा, जा, जा। यार सरवा काको, जौन कचकचाऊ माल पटा बाटे, क्या कई दिन जियरा लपर लपर करे लिया सरवा के। ई यार सार चुम्मा नवाए देवाए भी है, सार बड़ा गलत करे बाटे। उनका सरक चलते चेकवाए भी है, हमरे दिमाग के में आए है। जब से तोहरे लगे बैठे ही ना, ऐसे लागत पूरा जन्नत में एकदम पहुँच गए है। जन्नत भाई मन्नत हो जाए, अब हम जाबे, हम गिफ्ट उफ्ट पाई गई। अरे ठीक बा, चली जाऊ, इतना दिन बाद मिली हो, रचक रुका। नाही जाब हम जल्दी से, हमार अम्मा लखत हैं। हम तोहार मजबूरी समझत है ना, थोड़ा और रुकी। का रे सारे, ते कवन है रे? हम तो भैया आई कही। ते यहाँ क्या करता है? कुछ ना, हम तो कहे ऐसे रिच कहीं घुमा ले। के कुक्कू कुक्कू करत रहे? कुत्ता ना भैया, कहाँ कुक्कू कुक्कू करत रहे? अच्छा, ई बताओ, तई गाड़ी चला लेबे? हाँ, हाँ। इनके साथे और कौनो बाटे ना? लागत कि कुछ इशारा देत रहा का यार, कुक्कू कुक्कू करके? हाँ, यार। हाँ, हमें लागत बा जरूर। चलो ये बाटे देख जा। कौनो, चलो एक दाँव देख जाए पहले। चलो देख जाए ते। चलो। अब आवा, चलो देख जाए यार। ई सरवा लागत है, ये पाका पेलहिन पकाइले से। करी कौनो सरसैयम बाटेन का? ला सही में कौनो आ गया का हो? आई चल त चल। आई यही बात है, बात है। ठीक है यार। करे तोने चुम्मा चाटी करे आए बाटे कि पढ़ाई लिखे आए बाटे कि हरियलिया में? नहीं भैया, चुम्मा चाटी ना करते हैं, कोनो गोड़वा में खुरपी से लग रहा हुआ है ना, पट्टी बांधत रहे। तू सरऊ हरियलिया में पट्टी बांधत हा, जानत है कौन पट्टी बांधत हा? अरे मारा भैया। सारे के, मारा भैया, भैया, पकड़। अरे नहीं भैया, नहीं क्या करते? भाग, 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 मार, मार, गोड़वा गिर जाए। अरे गोड़वा गिर जाए, भैया। अरे बचावा हो जाए, बचावा हो जाए।